का करी, ये तो खाना खाए लिहे, बहुत तेज जड़ात है। आगी बार के बैठी यही, ई छेड़ी गोरू में लगी यही आपन। आ दुई ठी हमरे पतोह हुआँ, उनसे कौनो मतलब नाहीं है। मनई के दुनिया के देखत आ, खिचड़ी घुंघरी चाउर साउर सब धोइ लेत हैं, तिल्ली उल्ली। आ खिचड़ी पठवै के है, बिटिया हमार रोज फोन करत यह कि अम्मी खिचड़िया पठाई दे। आ एक्कौ जनी सनकत मनकत नाहीं ने। अबहीं बोल देई त कहिहैं बस अब हमहिन करी। अब बतावा, ये सही न करिहैं त हम बुढ़ाई जाए चली सब कुछ करी, हम ना करब कुछु। कहाँ गऊ रे दुलहिनिया? का अम्मा? ई बतावत जा, तोहका सबको कुछ जनात है कि नाहीं? बदरी बूनी भई आ, दुनिया मनई खिचड़ी गुगुड़ी तैयार करत है। अब बिटिया हमार रोज फोन करत या कि अम्मी खिचड़ी पठाई दे, खिचड़ी। बने उने ना फोन कर, इतनी टाइम ना बाटे। हाँ, लावत जा, पैसा कौड़ी दे, का कहतिन बने। ये तो अपने मेकअप से छुट्टी नाहीं पावत है, तो का चली चाउर और धोई। मेकअप भैया तोहार सबका मेकअप ही होत रहे, त और काम कैसे होए? चली हम करी, हम बुढ़ाई ना सब कुछ करी। ढूढ़ी तिलवा तोहका बांधे के चाही, आजकल नई नवेली दुलहिन के नाही। और बिटिया तोहार रहीन, तोहका पहुँचाए जाए कि हम सबने उनका देबै? अच्छा, तो तोहार सबका माई बाप न पठइहैं का तोहका सबका? भाई, हमरे घरे वाले के तो कौनो भरोसा ना आया है, केहू लेके आए कि ले आए है शहर से, हम तो हमहू जवन बान्हब छोड़ब, सब अपने बिटिया के पहुँचवाए देबै। कैसे पहुँचवाए देबै? एक्कौ देब ना खाई के, एका जान ले ले आए है शहर के, देख ला, इनके घरे वाले पठौबे न करत, हमरे घरे जो ना, तो उहे सब जने खात जात या। हाँ, शहर के आई हैं तो का करिहैं, कुछ करबे न करिहैं। इनके घरे से कबो कुछ आवत है? का तोरे घरे से आवत है का? हमरे घरे से हर बार आवत है, उहे सब जने खात हू, खाए में बहुत नीक लागत है। जब हमरे घरे से ना आवत तो का करी? हमरे घरे वाले के ई धूड़ी तुलवा के देखे ना रहा, नहीं तोहरे घरे आए, यही चाहे जौन देखे। अरे तो हमरे घरे आऊ देख लिउ, अब तो मतलब देखी देखत करे चाही कुछ। आगे आगे करबू तो पीछे पीछे करबे हम सब। हाँ, अब चली तोहका सबका हम चाउर गोहूँ धोवे पछारे सब बताई, तब तू से करबू। का करी, हम कौवे रही घर पे, इनका आवत है, इनहू ना करते, हमरे संतान में रहत है। हाँ, तो हम अकेल करी का, हमहू ना करबे? अरे तू करा, करा तो हमहू बताई, ओकरा एका करा, ओका करत करा। हाँ, सही बात है, बड़ी तू हो, बताई तोका हम। अरे त ना, जब जानत यह है त तनिक बताई देवा करा, का हुआ बतावे में, कामे में का कहतिन उ होइ जाए, या तक बताई दो सहूर गुण होइ जाए। हम ना बताउब, हम जात ही। बस देखा, देखा, अम्मा इनका चाहे जौन कह देत ना, ऐसे टिपुर जात हिन। का बताए, बता लाए ना है, बता ना सकतीन हमका। का बताई, का कहत हिन, अब हम कुछ कहिन न पाउब। अब देखत ता कहे तनिक बताई दे सहूर गुण, त कहत यहाँ हम न बताउब। तनी तनी देखत देखत तू करे लागा। करे लगबू त ठीक अगर हमका आवे लागे ना, तो इनका कहबे ना करा, हम सब कह डाउब अकेले। हाँ, तनी के चाउर साउर धोई डावा, का कहती बिटिया हमार खिचड़ी लखत यह पहुँचवाए देई। हाँ, चलो ठीक है, जात ही। आइन या, बोलाए दोनों जनी के। आइन हमका तान भा बड़ी बताए के आराम से चली जात गइन, इनके सब निक बकतही के आगे हमार बोल किन नाई निकरते, अब हम का बताई। का करी, कुछ समझ में हमरे नहीं आवत है। चलते ही अपने मन से करे धीरे धीरे जाए, जाए। उ का कहतिन, जब दोनों जनी करबे न करिहैं, उनके संताप में आए, उनके संताप में आए। हमहू चलते ही फोन कई के कही देबे कि जो ना का कहतिन, एको जनी कौनो चीज करत धरत नाई है, हमहिन का अकेल सब करे के होत है। एक तो ऐसे जीव घियाएगा, एक ही बुढ़िया और एक ही जेठान की वजह से। बताओ, हम गाँव के ही तो का हम ही सब चीज करबे? का बा, कुछ ना भवा का? का भवा, कैसे करवा दिया भैया, का कह डाए हैं? तू और तोहार सास हमका जिए हुए देइहैं? अरे हम तो जनी का करते, तोरे अटके गए ही का? अपना तो वहाँ यहाँ फैशन में इतनी फैशन देखाई है, इनके कुछ सहूरे ना बा, खाए के सहूर है, कौनो चीज करे के सहूर ना है। ई सब देखे ना है हम। कुछ देखे उखे रहू कबो? ई सब गाँव वाला चीज ना देखे रहे हम, तो ई बरे हमका उबे नहीं करते। गाँव वाला चीज देखे रहे। ले पकड़ा, जाके गाय डाल के आवा। कौन चीज सहूर है? खाई ले खुदे, नहीं जा गाय डाल के आवा। ई खाओ जा तो का? हाँ, गाय खियावा जा। अच्छा, कौनो चीज के सहूर वहूर है नहीं। ऐसे फेंक दे। वो आप बताओ, कौन आवे?